आज बहुत मारी यार, बहुत मारी। आयो रे माँ। आज बहुत मारी। ये सो है झटकत पटकत आवत बा। पता ना। का बा भैया, के बहुत उदास आ बैठा? अरे भैया, का बताई? हाँ। रास्तों में आवत रहे। हाँ। एक ठी लड़की मिल गई। लड़की? हाँ। आयो रे माँ। पहली बात ओका देखे, हाँ। वो देखिस। अच्छा। हम सोचे अब लागत बा मामला आगे बढ़े। हाँ। हाँ यार, फिर वो देख के हमका बोलाइस। हाँ। हम गए। अच्छा। हम गए, "का मैडम जी?" हाँ। तो खड़ी हिंदी में बोलिस उ। अच्छा। कहत बा, "क्यों मुझे देख रहे थे?" हाँ। तो हम खड़ी हिंदी में बोले। हाँ। हम कहे, "मैडम जी, आप मुझे क्यों देख रहे थे?" तो? तो ओकरी बाद कहानी का खड़ी हिंदी में गरियावे लाग यार। हाँ। तो कहानी का वो गरिए, हम समझिन ना पावत ही। हाँ। हम कहे, "मैडम जी, खड़ी हिंदी में क्यों गाली दे रही हो?" हाँ। भैया चप्पल निकालिस। अरे बाबा! चप्पल निकालिस। हाँ। मारिस पहले एक चप्पल। मारिस? चलो पहले मुँह मारिए कुछ लोग। अरे पहले का यार, चलते ही बदिया में तो दुइ लड़की और रही। हाँ। उन्हू चप्पल निकाली। हाँ। भैया, एक ठी गलवा मारिस, एक दुइ ठी पिठिया मारी। ओहो, मेरे भाई, बहुत मार मारी, अरे बहुत मार मारी। बोलाए होते मुँह सबका, एकदम आवाज ना लगा पाया। आओ, चलिए अब। चल, चला, लेकिन मारा जाबे तो। अरे हाँ भैया, मौसम क्यों ना बचवा रहे, नहीं मिला, मौसम के डांटे। नहीं चला यार। आयो रे माँ।